अभी मजा आएगा ना भिड़ू। देख लिया अम्मी, मारा था भैया। रुको जरा। अम्मा, बहार दिन और बतावा। जेतने कहबा ओतने काम करबा और दिमाग थोरो लगउबा तो हाँ, हम चौसठो के चौसठो दांतवा तूर दियब हम। कहाँ अम्मी, एक मनई 64 दांत होत, बत्तीसे दांत तो होत है एक मनई के। तुहका हम जानत रहन कि तू बीचे में टपक परबो, यही से तोहरो दांतवा हम जोड़ लेहे रहिन 64 दांत। सुने तहा मैथ बहुत तेज है। हाँ, मैथ के हम टॉपर ही। एक ठी सवाल पूछी, बता लेबू? हाँ, हाँ, पूछा। अच्छा, ई बताओ, अपने घरे से तू गऊ दहिने, और हुआँ ई बताओ, धनिया और टमाटर के कै रुपए किलो भाव है? नहीं, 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 सारुण के यहाँ कुछ तो गड़बड़ है। महिमा, एक गिलास पानी ले आवा। अच्छा, लावत ही। विश्वास नहीं का अपने भाई के ऊपर? नाही। इतना चुप। खाबू? एक दाइन और पूछ लेते तो कुछ घट जाते। हम जानत रहन दोबारा पूछब तो खा लेबू, एक दिन पूछबे नहीं बहन हम। मैडम जी, हम तोरे प्यार में इतना पागल है, इतना पागल है तोरे प्यार में हम, नहीं विश्वास है, मेरे दोस्त से पूछ लिया। बताओ। हाँ, हाँ, बिल्कुल। हमको पता है आप काहे ला पागल हो रहा है, आप एक बार लेना चाहते थे। माखन, जा मेरे लिए नाश्ता बना के लेके आओ यार, आलू पराठा। ठीक है मालिक, 2 मिनट रुका, तुरंत अभी बना के लेके और माखन में तीखा रहा के चाहिए। तीखा? हाँ। माखन, गोभी के पराठा हमरो खातिर बना दहा। अबे यार मालिक, फिर बदल दिही यार। तू कहता यार आलू पराठा, हुआ कहत यहाँ यार कि गोभी पराठा। एक चीज बोला यार। माखन, हमरो खातिर अंडा के भुजरू बना दहा। झट भुजरू ने बनाई दी। चला धीरू, खाना खा लिया। चला भाई, खा लेते हैं कुछ देरी में। चला धीरू, खाना खा ले, नहीं अगर बर्तन मांजे के बाद खाना खाए तो जान ले हाँ फिर। हाँ ठीक है, जान लेब, जौन होए कुछ देख लेब। इतना आवा धीरू, पिंजिया बहाय दिया है। ना नहीं पर धीरू, आवा का बहाय दिया है पिंजिया। आवा धीरू, 50 रुपया ले लिया, जा समोसा ले आवा। अम्मा लाओ जल्दी दिया पैसवा, जाए लेके समोसा, नहीं तो समोसा ठंडा हो जाए। जा पिंजी फेंक दिया तो दिया भाई पैसा, नहीं तो नहीं। रुको जरा। ले, ले, कुर, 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 टानी। आय। ले, ले। कै दिन गोहरावत हो महमी? ए, हम बलात हन छटका एक, ओकरा बड़कवा कहाँ से आएगा? इतना हमार खीरा उरा खाए के मना नहीं कहता, ई तो तनी मनी खाए लिया तही। गपर गपर खाए लेत यहाँ, कहत कि हमार खाए के मने नहीं कहता है, मर भूखिन। हही वन खाना। इतना चुभने लगा। धीरू बियाह हुआ, हवा बाटे, बियाह कै लिया। अब हमसे रोटी वोटी बनत नहीं भाई, हम होइ गइन बुढ़ापा। का अम्मा परेशान या बुढ़ापी बेरा, जौन दू रोटी खात या खार, काहे तनी बुढ़ापी बेरा गोड़ हाथ तुरोइया बाटू। नहीं, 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 सारुण के यहाँ कुछ तो गड़बड़ है। महिमा, एक गिलास पानी ले आवा। अच्छा, लावत ही। विश्वास नहीं का अपने भाई के ऊपर? नाही। इतना रुको जरा। ले, ले, कुर, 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 टानी। आय। ले, ले। कै दिन गोहरावत हो महमी? ए, हम बलात हन छटका एक, ओकरा बड़कवा कहाँ से आएगा? इतना आवा धीरू, पंखवा चला दिया है। आ हियाँ पंखा चला, तनी देर से गोहरावत है, सुन नहीं परत। कहत है, आ पंखा चला है, नहीं तोरे बाबू आवत बाटे का जान ले हा। अरे अम्मा, वो सौतुन है का लखत यहाँ?